मोर करियवा बालमा, मोर करियवा बालमा, फेंकले फुलवा कई थरियवा, मोर करियवा बालमा। मोर करियवा बालमा, मोर करियवा बालमा, फेंकले फुलवा कई थरियवा, मोर करियवा बालमा। सोनवा के थरिया मा छप्पन मियवा, सोनवा के थरिया मा छप्पन मियवा। मोर करियवा बालमा, मोर करियवा बालमा, हे बहिनी जेवनौ न जियवै, मोर करियवा बालमा। मोर करियवा बालमा, मोर करियवा बालमा, सखी जेवनौ न जियवै, मोर करियवा बालमा। हे बड़की जिज्जी, ज्यादा टेंशन ना लिया, बड़काऊ ज्यादा देर तुहसे रिसियान ना रहिहैं। हाँ जिज्जी, अब्बे देखियो, अब्बे अइहैं लौट के। और राम धे जिज्जी, हम तो कहत हई, हमरे गोलुआ के बप्पा एतना नाय गुस्साते हमरे ऊपर, जस बड़काऊ तुहका झारि दिहिन। और का बड़की जिज्जी, चमेलिया के बप्पा हमका एतनी बात कहे हुअते, त ना हम घर छोड़ के चली जाइत, त हमरा नाव ललका नाय है। तुहिन ऐसी हयू कि जवन बड़काऊ के एतना नखड़ा उठावत हू। ए बतावा जिज्जी, आखिर मेहररुओ के कौनो इज्जत कदर हुअत है कि नाय? देखती हा बहिनी, इन्हन भतार काटिन का, कैसे हमरे मनसेधुआ के खिलाफ भड़कावती हैं। रे, हम खूब नीक के जानी थी कि केकै मनसेधुआ केकै केतना मोहात है। चली हैं हमका सिखावै दुइनो जनी। मानत है बहिनी कि हमार मनसेधुआ तिनची झक्की बा, बाती बाती में गुस्साई जात है हमरे ऊपर। इन अभी नाय ना कि एकदम से मोहाबै नाय करते हमका। लेकिन कहो बड़की जिज्जी, आखिर झगड़वा के थुकताई भवा हा? देखा इनका घुघुट्टा हो के, कैसा मजा लियती हैं, खुद खुद पूछती हैं। हाँ जिज्जी, काव भवा बड़काऊ थरिया वरिया बहाई के भागी गए? रे, अरे बहिनी, कुल जानती हैं भतार काटिन कुल, लेकिन देखा कैसे तिखारी तिखारी पूछती हैं। बतावती नाय हा बड़की जिज्जी, कवन झगड़ा भय बा कवन, जौन बताई तुहसे। नैहरे जाए वाला मैटर बाय, हम कहन कि नाग पंचमियों का नाय जाए दिहा हा, बतावा 4-6 दिन के पहिले चली जाई, रखिया के दिना राखी वाखी बांध के चली आउब अपने भैया के। फिर बच्ची तो अइहैं रखिया बांधे, तो घरो तो केहू का रहे के चाही। हम तो जनते हई कि तोहरे दुई जनी जाबू तो गोड़ फैलाई लेबू, अउबू ना जल्दी से। अब और का, हम तो जाब तो हम हफ्ता 10 दिन रहबे करब, वैसे थोड़ो चली आउब। हाँ, हमहू ना आउब। फिर पंचमियों का नाय जाए दिही बूढ़ा, तो रखिया के जाब तो 8-10 दिन तो रहबे करब। ते थोड़ा झोरा टांगे चली जाब, झोरा टांगे चली आउब। ए, ई तो तोहरे दुनो जनी का हरसलिए के लीला बा। हरसलिए तिहे करत हू दुनो जनी। एक मारा त एक जनी निपोरी से हम कहन है कि हमका जाए दिया आज, नहीं चली जाई, जौने बांध बांध के चली आई रखिया ले। लेकिन कहते भरे में तुम्हारी आगी बबूला होई गए, थरिया लोटा पटकई लागे। यही मना कहत है पचासन गारी दी मरकुटहउ का। आज वो आवे संझा के कामे पर से, तब वही लागे वनके बताई हम। अच्छा हे बड़की जिज्जी, तोहार और बड़कऊ के झगड़ा खतम हुए वाली नाई ना। और का, तू आपन झगड़ा यहीं निपटावा, हमार हिस्सवा दिया काला जमावा, लेके जाई हम पैक वैक करी। अरे भैया अउते होइहैं, अबहीं हमका तैयार हुए के बा। हाँ बड़की जिज्जी, ई तोहरे दुनो जने के डरामा न खतम भवा और न खतम होए। तुहू बड़कऊ यहीं निपट्या। महू क दिया हमार हिस्सा काला वाला जाम, लेके जाई हमहू पैक वैक करी। हुआ देखा बहिनी, इन्हन भतार काटिन के लई भगवल किहे हैं। कुकुरिया अपने घात मा, बिलरिया अपने घात मा। हम तो कहन बहिनी कि घर ही मिठाई उठाई बनवाई ली, जौने तिनची सस्ता परी जाए, ज्यादा पैसा ना खर्चा हुए। बहिनी सैगरे हमरे नैहरे मिठाइयो लागत है। बहिनी तीन भैया हमरे, आ तीन बेटवा बड़का दादा के, वनहु के हमहिन बांधी थी। तीने जने हमरे काका के हैं, वनहु तीनों भैया के हमहिन बांधी थी। और दुई बेटवा हमरे मौसी के, वनहु खिया जाई थी बांधे बहिनी। ए बहिनी, हमरे मौसी के उहे दुइये बेटवा हैं, बिटिया हइये नाई बाय। त वहू त हमें जरूरी से जरूरी जाए के परत है। अब बहिनी, दुई बेटवा हमरे बुआ के त बाय एक बिटिया बहिनी, लेकिन उ हियाँ रहबे नाई करती, बम्बई में रहत है। दहरन के पढ़ाई लिखाई के मारा जल्दी आई नाई पावती, त बहिनी वहू हमका बांधे जाए के परत है। आ समय नाई बहिनी, हर सलिए जाई थी बांधे। बहिनी देखती है, इतनी मिठाई बनाए है, त इतने में त वैसे हमका कम पड़ जाए, त का इनके दोनों जनी के दी हम? ए बड़की जिज्जी, तू पूरे खानदनवा के राखी बंधबू, तो तोहार केहू ठेका नाई लेहे बा, जानिउ। और जानिउ जिज्जी, हमरे सब पैसा लगाए है, अकेले तुही नाई मंगाए हउ सर सामान, जौन अकेले तुही लइके जाबू। अरे तो तोहरे सब जनी पैसा मंगाए हउ खाता पे अपने अपने मनसेधू से, तो जायु खरीद लिहु रहिया मा। हमार मनसेधू कहाँ कमात बाटे कि हम जाबे खरीद लियबे? खेती बारी में जवन कमात है, तवन कुल घरे खात है। जवन ऊपर फट्टू 200-400 कमात है, उ खादी पानी में चला जात है, सिंचाई पताई में, बूढ़ा के तमाकू चूने में। ओ देखा, तू तो बड़ी चालाक हउ बड़की जिज्जी। एतना मिठाई बनवा गबा, तू कुल अकेले गपत्त कइ देवइया हउ। ऐसा ना चले बड़की जिज्जी, जानिउ। एतनी मिठाई बनी बा, तीन भाग में बटे, तीन तिहाई कइ लिया, जेकरे हिस्सा में जवन आवे ते अपने अपने नैहरे लइके जाए। हाँ तो ठीक बा, बाँट लिया, हमहू के तैयारी है। लेकिन तोहरे दुनो जनी जतनी जतनी रुपया लइके जाबू, वही मा से हमहू के बाँट के दिया। काहे से ओतनी मिठाई में हमका पूरा ना धरे, हमें खरीदे के परे जरूर। तो पैसवा रहे तो हमहू खरीद लियब। हम का करे दी पैसा अपने महके, जावा नहीं बूढ़ा से मांगा। और का, हमरे सब अपने मनसेधू से अपने अपने खर्चा के ताई मांगे है कि तुहका दिए की ताई? ना तू बूढ़ा से मांगा, हमरे सबसे का मांगती है? देखती है बहिनी, ऐसे हुअत है जे घर परिवार के जिम्मेदारी संभारत है। ऐसे दुनो जनी हमका भूजि डावती हैं अब की, कि हम खूब नीक के जरि गए है। अब की ना अपने झिनकुआ के बप्पा के परदेस पठाई दिहन, तो हमारा नाव मोटका नाय। जाए वनहु कमाए परदेस, जैसे दुनो जने गवा हैं कमाए। हमहू गड्डी गड्डी रुपया मंगाए मंगाए धरे रहब खाता में। केहू के आगे भीख ही ना मांगब, हाथ ना फैलाउब। कहा बड़की जिज्जी, बड़काऊ परदेस चला जइहें तो खेतिया बरिया के संभारे? अरे तू हयू ना जुल्फा हऊ, जायु जोतियु हेंगायु, गोड़ियु, खादी पानी डारियु, सींचियु पातियु, नहीं तो अपने मनसेधुआ के बलाए लिहू। हमरे मनसेधुआ खेतिया में मरे। अरे तो जिज्जी, बड़काऊ शुरुए से खेती बारी कई आए हैं, तो वह कई लिया थे। हमरे चमेलिया के बप्पा खेती बारी में कब्बो किहन ना आए हैं, तो कैसे करिहें? बड़ा सुकुवार है तहार मनसेधू। जिंदगी भर परदेस कमाए, आ कमाए कमाए दिए, तू मोरियाए मोरियाए धरा। बड़ा सुकुवार बा तहार मनसेधू, बड़ा मोहात यह मनसेधू का, तो तू ही करू खेती बारी। नाई दखिनाहा है, दखिनाहा करिहें खेती बारी। दुनो जनी जोती बोयू। दखिनाही बहुत अंग्रेजी बोलती बा ना, तो बलवाई लेइहें अपने मनसेधू का, वही खेत बारी। हमहू गए न घाय घर से, बहुत देखेन, बहुत किहन सबके साथे। बतावा बहिनी, कौनो बातिन चीती नाई रही, इनके दुनो जनी बिना झकसा क झकसा बझाए हैं। ए बड़की जिज्जी, झकसा हमरे सब बझाए है कि तू बझाए है? हाँ, काहे ना हमरे सब के हिस्सा दे दे तू, हमरे सब जाई। देखती यहाँ बहिनी, इनके सब जनी के हमरे जीव का लागी हैं। इनके सबका तो बाय नाय कौनो फिकिर घरे दुआरे के। बतावा, इकट्ठे चली जइहें सब जनी घर दुआर छोड़ के, त बूढ़ा का के देखे, दू ठो गोरू बछरी हैं उनका के देखे। बहिनी, अबहीं एक्को बीघा खेत नाय निरावा बा, कुल में एतना जोर खर होई गबा कि का बताई, कुल खेता निरावे के बा। चले दुनो जनी नैहरे बैठे गोड़ फैलाए फैलाए, मटका के गर्जी होए त चले मटका निरावे। हम तो सोचत रहन बहिनी कि वसरी वसरी सब जनी बांधी आवा जाए राखी। एक मारा हम कहन बहिनी कि मिठाई उठाई बनवाई ली और संझा वाले नाई तो सुबेरवा चली जाबे। 4 दिन रहब और रखिया के भिनौखवे बांधी बांधी के चली आउब। इनके सब जइहें आराम से और रहिहें 8-10 दिन। लेकिन बहिनी आ जाए से नहु सब जनी तैयारी हैं झोरा वोरा भर के। अंध बहिनी एतना हैमस बा इनके दुनो जनी के हमरी ताए कि का बताई। ए बहिनी हमरे ना ओतना पैसा बा, त इहे गुलाब जामुन बनैले है। बहिरा काकी खिया से दूध पाए रहन है दुई बाल्टी, त वही किहे छेना बनवाए लेहे है। लेकिन इनके दुनो जनी के आँख यही पे गड़ी बाय। कब बड़की जिज्जी आधा आधा बाँट दिए, ले यहू मा से बटाई लिए आधा आधा। तब के बहिनी जानती है, यही एतने से थोरो पूर धरे इनके सबका। बई जइहें वही रामपुर के बाजारी में, रसमलाई खरीदिहैं, कलाकंद खरीदिहैं, पेड़ा खरीदिहैं, तब जइहें नैहरे, वैसे थोरो जइहें दुनो जनी। रे, कुल हम जानी थी इनके दुनो जनी के। रुपयवा हइये बा बहिनी, का पूछे के बा? तो कहत हई बहिनी, उहो हमका संतोख बा, चाहे जवन लइके जाए। लेकिन बहिनी, जवन हम नीक बेकार बनाए हई, वका तो हमका लइके जाए दिए। ए लखा बड़की जीजी, बहुत ज्यादा चालाकी ना देखावा, जानी कि नाय? हाँ, लावा बाँटा और हमरे सब जाई। का बताई बहिनी, सारी कमी बूढ़ा के बाय। आवे ठाव इनके सब जनी हमरे साथे गद्दारी करत हिन, लेकिन बूढ़ा के बताए पर नाय कौनो फर्क परत। लेकिन बहिनी, बूढ़ा अब चाहे बोले चाहे न बोले, हम ई अंधियर अब देख ही न पाउब। ए ललका, ध्यान से सुन लिया, तुहका जाए के बा त जा। गुलाब जामुन और छेने के चक्कर में रहियो ना, एको पीस दिए वाली है नाय तुहका, एका जान लियो। हे घुघुट्टा हो, तू निकर लिया, जा झोरा झंखरी लइके तैयार हुआ, जा नैहरे। ना जाब तोन्हन के जाती हम नैहरे ना जाब। लेकिन जब कहा मिठाई दइ दी तोहरे दूनो जनी का, त लइ लिहू एक्को पीस तो जानब हम। जैसे तोहरे सब जनी क अंधियरी बा, वैसे हमरउ बाय। तोहरे दुइ जनी हमरी ताई नाय, तो हमहू तोहरे सबकी ताई कुछु नाय। ना आज जाए के पाउब नाहीं सही, रखिए के दिना जाब, बांध बूंध के आपन चली आउब संझवा ले। कभौ हमार भलाई सोचे है दूनो जनी कि सोचबे करबू आज? खाली हमहिन ठावे ठाव तोहरे दूनो जनी के ताई मरी जाई थी। अब उठबू दूनो जनी, कुछ टहल बूत करबू कि यहीं बैठी रहबू ने पानी? बड़की जिज्जी, तू ठीक नाय करती है। अच्छा, घुघुट्टा हो, चली यहाँ हमका बतावे। और का बड़की जिज्जी, ई तुहका बहुत भारी परेगा, जान लिहो। अरे जा, जा जुल्फाही, बहुत देखेन तोरे जैसन। ना नैहरे जाए के पाउब ना सही। मिठाई हमार सरि जाए भल बाय। चाहे कुकुरे के खवाई दियब, चाहे बिलारी के खवाई दियब, और चाहे लइ जाए गड़ही में बहाई दियब, लेकिन तोन्हन का एक्को पीस न दियब।